फूँका परै जाए, यस जानित तो बियाहवे ना करित। अरे बहिनी, जब से बियाह कइके आएन, तब से सास बीमार ही। और यस बीमारी भय कि जौने के कौनो न दवाई काम करत ही, न कौनो मशीन के टेस्ट में टेस्ट आवत है, न कौनो डॉक्टर पकड़ पावत है, न कौनो वैद्य पकड़ पावत है। बीमार ही। हाँ, मानी थी उनके बीमारी के एक अच्छी बात ही कि खाए पिए के कौनो दिक्कत तकलीफ नाई बा, खाए पी लेथी। कहूँ बहरे जाए के होए तो घूमी टहरी आवत ही। बस घरे मा उनके सारी तकलीफ दाबे बा, न घर मा उठ पावे, न बैठ पावे, न चल पावे, न फिर पावे, और न घरे वालन से सोझे मुँहे बोल पावे। और यह काम अगर उनका बहरे करे के कहि द्या, तो बड़े प्यार से बतलइहैं, भैया भैया, दीदी दीदी, बहिनी बहिनी, बेटवा बिटिया कहिके। और दिन भर कहबू तो दिन भर टहर के चली अइहैं और परेशानो नहीं। और घरा पहुँचते मान धइ लेत है बीमरिया, पता नाहीं काहे का। हम तो सोची थी जब से हमार बियाहवा भा तब बस अगर इनका बीमार रहा हो, तो अगर हम जानित कि हमरे गए से केहू एक इंसान का बीमारी होइ जाए, हम बियाहवे से इनकार कइ दीत। भैया, केहू के स्वास्थ्य काहे खराब हो जाए हमरे बियाहे के वजह से? हम यही चीज से कहत हई कि फूँका परा बज्जर परा जाए। अगर बिटिया ई जान जाए कि उनके बियाह होते मान सास बीमार हो जाए, तो वह बियाह ना करें। का फायदा सत बियाह के है? बताओ, केहू के जीवन का दिक्कत हुए तो हमरी वजह से कोई का तकलीफ हुए। बात सही है तो।